अरे बनवारी बेटवा, अपने सबके पलनवा तो काम कइगा हो। हाँ हो छेदी काका, देखत हा, मार रुपया रुपया गांज उठी हो। अरे कुछ नाहीं तो 50-60 हजार रुपया तो होइन गई बा। अगर जान लिया 20-20 हजार रुपया मिल जाए तब वो बहुत ही बा। अबे सुखवा, इतने रुपया में तो 2-4 महीना बैठ के खावा जाए घरे, कुछ काम धाम करे के जरूरत ही नाहीं ना अब। अरे सारे बुढ़ऊ, खाली रुपया देखात बा तोहरे सबका। ये फरमवा नाहीं देखत हा सारे, कितना फार्म भर दे हैं पूरे गाँव वाले। तू हो बनवारी बेटवा, फार्म टारम छोड़ा, और रुपया लइके चला जाओ, दुई ग्यारह हुआ जाए। सारे बुढ़ऊ, कहाँ भाग के जाबा, गउँवा छोड़ देबा का? अरे पहिले तो हमहू रुपया देख के मजा आवत रही, लेकिन अब सोचत है कि ई मजे के चक्कर में सजा आई जान लिया मिली बा अपने सबका। इतना फार्म भरे हैं गउँवा वाले कुली, सबका बियाह न करवावा जाए अपने सब, तो सारे अपने सबका दौड़ाई दौड़ाई गउँवा वाले मरिहैं। अरे बुढ़ऊ, तोहरे चक्कर में सारे, ई तो गजब घोटाला, सारे फंस गए अब। हाँ हो बनवारी भैया, ई तो सही कहत हा यार। बियाहवा न करवावा जाए तो गउँवा से बहिरे कहाँ जावा जाए भाग के? अरे बनवारी बेटा, काहे परेशान हुअत हा तू? अबहीं हम हई ना, छेदी के रहते राजू कौनो दिक्कत न होए। छेदी काका के लगे हर समस्या के समाधान बा। अरे छेदी काका, समाधान बा तो बतावा, का करा जाए अब अपने सब? अरे हमा करे का बा यार, चला जाने बनवारी बेटवा, अपन सब निकरा जाए अगुआ बन के। लड़की हेरा जाए, बहुत जने मिल जइहैं टोला पड़ोस मोहल्ला में। हाँ, हमार बहुत दूर दूर तक जान पहचान बा जाने बनवारी बेटवा। तना लौंडा फार्म भरे हैं, सबका बियाह करवाई दिया जाए। अरे पूरा हो छेदी काका। हाँ, हाँ हो बनवारी बेटवा, अरे यही ओथुआ में परे सबके नेवतक जुगाड़ होइ जाए। एक के बाद एक दिन सीरियल से जवन है बियाह फिक्स करवाई दिया जाए दिन तारीख। हाँ, तने लगन भर लगातार नेवता दाबा जाए, खावा जाए मजे से। अरे वाह छेदी काका यार, मानि गयन, तोहका मानि गयन हो काका। आज नाव जे रखे बा छेदी, बहुत सोच समझ के रखे बा। तना बड़ा तिगड़म बाज अहा तू कि जेकरे छेद लेवा तो सारे पानी न मांगे। अच्छा तो चला हो बनवारी भैया, अभी सड़खा मड़खा हटावा जाने। चला पहिले रुपया गिनिया जाए और बांटा जाए तीनों जने बराबर बराबर। ओकरी बाद चला लड़की हेरे बहिरिया जाए, और सबका बियाह जवन है सीरियल से फिक्स करवावा जाए। जाए गाँव में सबका बता दिया जाए कि यह दिन तोहार बियाह बा, यह दिन तोहार बियाह बा। हाँ, हम तो कहत है बिहाने से जवन है सिस्टम शुरू करा बियाहे का। चट्ट मंगनी पट्ट बियाह और फटाफट नेवता बफर सिस्टम शुरू। हाँ, हाँ, चला हो छेदी काका राजू, तो का करे बा राजू अब? अरे चुलबुला के बप्पा, ए चुलबुला के बप्पा। ए भगवान, ई मोटकी कहाँ से आँखियाँ टपक पड़ी? चुलबुला के बप्पा, सुनिन कि अपने गाँव में कौनो योजना आई बा सरकार के, 1000 रुपया के फार्म भरे के पड़त बा, बियाह बढ़िया होइ जाए मनपसंद लड़की से, मनपसंद लड़का से। अरे त मोटका, अब तुहका हमा का करे के बा? तोहार त बियाह होइ गा बा, अब तू का दोबारा बियाह करवइया हा? अरे हमें नाहीं करे के बा चुलबुला के बप्पा, अरे बहिनी के एक ठे फार्म भर नाहीं देते। यही लगनिया में है, हमरे बहिनी के बियाह होइ जाए। मोटका, फार्म वारम होइगा खतम जानियो, अब फार्म वारम ना भरा जाए, खाली लड़कन के लिए रहा योजना। अरे चुप रहते यार बनवारी बेटवा, अब बिना लड़की के लड़का के बियाह कैसे होइ जाए, अब बिना लड़का के लड़की से बियाह कैसे होइ जाए, बतावत हा। हाल दुल्हन, अरे बियाह होइ जाए सड़वाइन के जानियो, फार्म भरवाई दे तू। अरे यार छेदी काका, का पगलान है मोटकी से, झूठ है। चुप रहा हो बनवारी बेटवा, 1000 रुपया राजू आवत बे, राजू ओहक रोकत हा तू। हाँ तो दुल्हन जानियो, लावा 1000 रुपया दिया और फार्म भरवाई दे सड़वाइन के नाव के। हाँ, एनहु के बियाह यही लगन में होइ जाए, बढ़िया लड़का मिल जाए। अच्छा, फुरै छेदी काका? हाँ, फुरै हो दुल्हन। हाँ, लेकिन देखा बनवारी भले यही जनम काम करता है, लेकिन जौन है एमा यारी दोस्ती रिश्तेदारी ना देखा जात बा। पैसा 1000 रुपया लागत बा तो तुहूँ दिए के पड़ेगा 1000 रुपया। अरे बाबा का कौनो टेंशन ना, 1000 रुपया हम लइके आए हैं अपन गुल्लका मा से निकाल के। हाँ दीदी, हमारा फार्म भरवाई दी, हमारा बियाह होइ जाए यही लगनवा में। हाँ दीदी, फार्म में लिखवाई दियो कि दुल्हा जवन है बढ़िया यस चाही कि जौने का बार एकदम लंबा लंबा सलमान खान की नाई रहा है। लड़का एकदम बढ़िया खानदान वाला चाही। हाँ, सरकारी नौकरी रहे के चाही। हाँ, हाँ, ठीक बा बहिनी, अरे ओकर टेंशन ना ली। अरे तोरे जीजा है ना, फरमवा भरत है, उनसे बढ़िया से हम भरवाई देत हई। अरे दुलहिन, का वा खुसुर फुसुर कराई लागी तू? लावा जल्दी रुपया निकाला, फार्म भरवावा, एक्कै फार्म बचा बा जानियो। अब और केहू आ जाए तो हम तोहरा सबका हिस्से कटाप हो जाए, फिर अगली सीजन देखे पर एक साल बाद कहूँ देखा योजना आए कि ना आए, कुछ पता नाहीं ना। अच्छा ठीक बा काका, भरवावत हई। खा ले खा ले ये घोड़िया हरियर घसिया, खा ले खा ले ये घोड़िया, खा ले खा ले ये घोड़िया हरियर घसिया। तुझको जाना है पुतई के बरतिया, खा ला खा ले ये घोड़िया हरियर घसिया, खा ले खा ले ये घोड़िया। अरे का हो पुतई बेटवा, बियाह के तैयारियां चलती बा जोरदार। हाँ, हाँ हो बनवारी भैया, अरे वही तैयारी में जुटा ही, वही तै तो देखत हा, एक हफ्ता पहिले न हम घोड़ी ओड़ी ले आए हई बुक कई के। अब एका घोड़ी के बढ़िया खूब घास चारा खवाए खवाए एकदम तगड़ कई दे, तंदुरुस्त। और तौने यही बैठ के जाई एकदम राजा बन के बारात लइके। हाँ, लेकिन पुतई बेटवा, अब जान लिया तैयारी थोड़ी और तेज कई दिया तू। ऐसा ज्यादा टाइम ना है ना, परसों तोहार नंबर बा बियाहे के। अरे का हो बनवारी भाई, परसों बा हमार बियाह बा, लड़के मिल गए? हाँ, हाँ हो पुतई, अरे जान लिया तोहार भाग्य बहुत तेज बा, से पहला लकी नंबर तोहरे निखरा बा। अरे तो जाने ना बनवारी बेटा, पुतैया किस्मत तेज बा, तब जाए के पहले नंबर आए बा। तो जाने पुतई, अब देर ना करा, जाए के भंडारी वंडारी गिना, नेवता के पहले व्यवस्था कराया, नेवता तो बाँट आवा हिला के जाए के। हाँ, हाँ, तब तो ठीक बा हो बनवारी भैया, अपने मामा वहाँ के लगा फोन करे ही, आवते होइहैं। अपन वहीं लेके गाड़ी निकली जाई, नेवता पहले बाँटी, पूरा भंडारी बुक करी, बफर सिस्टम वाला कहे आई। अब पुतई भैया, डीजवा कइ लिहा बढ़िया वाला, डीजे डांस करा जाए। अरे बात बैंजो बाजा कइ लिहा, वहू जाए बरतिया नाचा ना जाए। हाँ, हाँ, काहे ना हो यार, सुखे, राजू बैंजो बाजा सब कुछ बुक करब। अच्छा, ये बैंजो टेंजो बुक किहा चाहे ना किहा, लेकिन जौन है बफर सिस्टम वाला व्यवस्था पहले जाके बुक कराया हुआ जाने। काहे से गाना बजाना में कमी रह जाए तो कौनो दिक्कत ही ना है, लेकिन खाना में जौन है वहाँ कमी नहीं होए के चाहिए। नेवता जौन है एक नंबर के होए के चाहिए अपने गाँव में, बेइज्जती नहीं करवाए हुआ। हाँ, बाकी पंडित वाला जौन है ओके टेंशन ना लिया जाने, हम सब बियाह करवाई देब सस्ते में तोहार। हाँ, ज्यादा दान दक्षिणा ना लेब, तोहार सस्ते में निपटाई देब बियाह जाने। अच्छा ठीक बा बनवारी भैया, तब तो ठीक बा हो। अरे छेदी काका, कहे देखत हा बनवारिया तो सारा आपन जुगाड़ लगाए भिड़ान बा। अरे तो रह जा सारे सुखा, त काहे परेशान है, हम ही ना। ए पुतई बेटवा, नचनिया वचनिया हेरे ज्यादा झंझट ना करे जाना। हम और सुखा नचनिया बन जावा, ये नाच दिया जाए तोहरे बियाह में, पैसा हमारे सबका दे दिया। हाँ, हाँ, पुतई भैया, अरे 100-50 कमाई दे दिया बा, तब वो चल जाए। खुद तोरी बुढ़ावा कैसी तैसी, सारे नचनिया बनबा तोहरे सब। अरे काहे ना हो बनवारी, जब तू पंडिताई कइ दिया बा तो हमें सब नचनिया ना बन जावा जाए, हमें का हुआ, रुपया मिले के चाही। अच्छा तो ठीक बा हो छेदी काका। अरे तो बहिरे का हमें झंखा के बा जरूरत ही, जब यही गाँव में सब उपलब्ध बा व्यवस्था, पंडित मिल जइहैं, नचनिया मिल जइहैं, बजनिया मिल जइहैं। हाँ तो ठीक बा पुतई बेटवा, तैयारी करा फटाफट, अब तोहार काहे परसों में अब ज्यादा टाइम ना है ना तोहर बियाह में। हाँ, हाँ, ठीक बा हो छेदी काका, ठीक बा।